ना कहत हन, अपने बहिनी के दे दे ड्रम। ज्यादा नहीं बोलत है। हवा कुल्फी वाला आए बाटे, तनी से देवाए दा, चाट लेई तब जाई हम। चाट लेई, तहार चार हाथे के जिभिये बाटे चाटे लायक ही। देवाए दे तना, का भड़कत है? वैसे घरे में एक कूलर लगाए ना बाटे, इतना गर्मी होत है, रस्ता भर चाटत के चबर चबर करत के जाबे, तनी देवाए दा एक। ए, लड़का है का रे? लड़का ना है, लेकिन पेटवा में लड़का बा ना, देवाए दा। देवाए दा, नाहीं लार टपकाई, चला। मतलब त लेबी जरूर मन भी हाँ, लेब, नाहीं त हम नैहरे ना जाबे। हाँ, चल अच्छा, जल्दी से ले ले। आवा। आवा हो जल्दी से। ए, मलाई वाला। कितने के देत है भैया? 10 रुपया, 20 रुपया। 10 रुपया, 20 रुपया, अरे नहीं, नहीं, पतो देख के लूटत है। एक दे दे तो। अरे नहीं भाई। आ, चुप रहा, इतना महंग देत हन, लूटत हन, जाए ना कुल्फिये नहीं खाब। नहीं, ले ले तोर, नहीं तो लार चुए लागे। हाँ, ले, ले। नहीं, नहीं, पतो देख के ते। नहीं बनी, नहीं, नहीं। बड़ी नहीं, गर्मी नहीं बा। करत है। का उनकर हरनवा दबावत है ना दिगाड़ू? देखा, मरता कान भैया हरन दबावत बहुत निक बाजत रहा रे, हम कहे तनिक देख ले, ग्राहक बुलाए ले। अब हो ये तोर ने? नहीं, हम ना खाता ही खाए। चाट तोर। अरे बाप रे। बहुत टेस्टी बा हो। हाँ, अब चल। पैसवा। पैसवा मांगे बा उनका। पैसवा अब आवत है, के छोड़ के देत है राजू, नहीं जानत है ना। तब तक हम ये खाए भैया। अरे चूतिया समझे है। तू समझत ना है, पैसवा अब ई देख लेई ने, तब जानत है कुल असूल लेबे, ज्यादा पैसा लेई ने। आखिर का खाबो कुल कमाई के? तू समझत ना है, मेहरारू है। अरे मेहरारू का बता? चल ले, चल। चल अब ना आई हम देब। चल ले चल, आई गड़िया खड़ी बाटे, चल जल्दी। चटबा? नहीं तहीं चाट। चल जल्दी। का है? पल्लवा डाल दा, दुल्हन है ना? अरे पल्लवा इनकर। गाँव के पतोह है, जानत है, छिनरन देवर हैं, अब्बे पटाए उटाए लेंगे, लार टपके लागी देख के तब। चलो। हाँ, चल। अच्छा, ई बतावा। का है? कवन गड़िया मंगाए बाटा? फॉर्च्यूनर मंगाए तोके खातिर। अरे हमार स्वामी, नजर न लागे। इतना प्यार करत रहा, हम जानता ही ना रहे। अरे तुम्हें हम इतना प्यार करत, ए दाऊ की जाबे ना नैहरवा, हमार कुल जौन सहेलियन है ना, भतरा काठिन जर जाइहैं एकदम। चलो जल्दी से। चल, सही में जरी हैं, चल। 200 रुपया दइहैं, 1 घंटा से खड़ा कराए हैं ये लोग, पता नहीं कौन भाड़ा में से कमा, बतावा। ये लोग समझ ना आवत है पैसा के। जल्दी बैठा, जल्दी बैठा, ठीक हो? जल्दी बैठा। कहो, ई बतावा, तू का कह रहा, फॉर्च्यूनर मंगाए है ना, ये कवन फॉर्च्यूनर ई हो? कौनो फॉर्च्यूनर से कम ना हो, बैठ अभी में। हम ना ऑटो से जाबे, इज्जत कन, अपन इज्जत ना घटावे के बा ऑटो से जाके। ओहो, मार तोर नैहरवे में बड़ा इज्जत बा। हाँ, ना दिगाड़ू, तोरे कहे इज्जत नाहीं बा, बहुत इज्जत बा। ए भाई, हमें 200 दा, हम जाई, ठीक है, तो ना आवत जाए, ठीक है, फालतू नहीं यार, जाई ना, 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 तू ऐसे नहीं करा। ना, कथक 200 रुपया लेबा? 1 घंटा से खड़ी कराए हो, अरे राजू, जाई, तू टेंशन मत ले। जो कटाई बिनाई 1 घंटा से खड़ी कराए हो, ले जाए फालतू कम में। कहो, तू सही में बहुत अथुआ बाटा। बहुत अथुआ ना आई, जो जल्दी 2 महीना के बादे आई। 2 महीना का नदी गाड़ू आई। ए भाई, ए सुना पहले, बात काम कर, ठीक हो? हाँ, पैसा दे, ठीक हो? बिचवा में पैसा दे। करे बाटन। पैसा दे, मैं कुछ ना जाए, मतलब हो। पैसा दे, मार। 1 घंटा से खड़ा करा तो हम लोगों ने फालतू परेशान करेंगे। ड्राइवर हो का बा? हम ना जाब ऑटो से, समझा? हमार सहेली वाली देखिहैं काउ कहिहैं कि ऑटो से आए बा। और ई बतावा, चार दाईं पाँच दाईं हमार भाई बाप पहुँचाएन, चार चक्का गाड़ी कई, बोलेरो कई के, पिकअप कई के, थार कई के, मतलब पिकअप ना, थार, जौन करियवा वाला थरवा आवत है। हाँ, जानित है। हाँ, वही में पहुँचवा रहन। और तू एक पहिले पहिले भेजत है वो ऑटो से। हमहू तो के जब शादी कइके लइके आए रहे ना, BMW में लइके आए रहे। ठीक हो ना, जो। जा भगवती गाड़ू, आइब ना। हाँ, भगवान करे कि ना बैठा, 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 पैसा मत, बैठा, बैठा। अपने बहिनी के दे दिया गिफ्ट में। नहीं, अपने भैया के दे दी गिफ्ट में, जो, जो, जो। बैठा, ले जाओ, जा ले गया। बैठा भौजी, चली। हाँ भौजी। कहो भैया। का हो? तनी धीरे धीरे ले चला, हमरे गउँवा के रोडवा खराब बा। रोक दा, रोक दा, रोक दा, कहाँ घुसाए चला जा? अरे रोक दा, चढ़ाए चला जा। हाँ भौजाई, बड़ी नगद हऊ, बड़ी सुंदर लागत। लार टपकावत है का? इज्जत से चलावा, नाहीं तहार ड्राइवरी छोड़वाए देबै। अरे भौजी, बड़ी निक लागत हऊ, तब तुम लेके जात ही धीरे धीरे, नहीं देखत हऊ। अरे, अरे, केहू घर में घुसाए जाबा का? अरे रोकबा, चापे चढ़ाए चला जात बाटा, केहू चुल्हिया में घुसाए देबा का? रोक दे भौजी। लौकत नाई बाटे, रोक दे भौजी। भौजी देख। दे, करौआ दे दे भौजी। का उन भड़वा ना देहन का? कहाँ देहन भौजी? अरे नदी गाड़ा बेड़वा इतना हरामी बा, बतावा, करत करत त ऑटो मरत जरत करे से भड़वा ऊपर से ना देस। कै रुपया भाई वैसे तोहार? 501 रुपया भौजी। 501 रुपया? अरे नहीं नहीं, दुल्हन बलहिन देख के ठगा मत, इतना लूटत है। तोहका देख के ना बहुत अच्छा लागत, मने तब कहा तो पैसे ज्यादा मांगत है भौजी। इतना अच्छा लागत है, कहेन छोड़ देता ना, लेता तब जानी। जा भौजी, ना लेबे, जाए दे, तू कहा तो ना लेबे, जाए दे। हाँ, सही में? जा, अच्छा, जा, जा। जा, घर फिर बैठिए। हमरे फलाने से कह दिया ना, 1000 रुपया देहे रही तहार मलकिन, ना? ठीक हो, ठीक हो। हाँ, कह दिया। ठीक हो। जा, जा। अरे जाई। अरे नजदीक जा। जाए, अब का खाई जाबा का, ऐसन लखत है, नजराई के जाबा, लगत नैहरे जाते। है ना तो का करी, जात है तब हम। बा नदी गाड़ा एकदम छिनरई का, इहो भगवती गाड़ा पता न कवन ऑटो वाला कइ दिहे रहा। देत देत नदी गाड़ू कुछ नाई जुटत, ड्रम दइ देहन हम्मे। हमार भौजी का करी ड्रमवा वैसे जाए दे। माई हमार गेहूं चाउर रखी ठोसकर त बा। बतावा, हमार भौजैया ना कहत बा, चली लियाई लेई ननदिया के। भौजाइन बुजरिन तो ऐसे जरत ही ननद देख के, जाए द हम जात है अपन खुद ही लेके। बौरा रहा होत सरवा, 2-4 किलो फरबे करा रहा होत। अब तो को रे? का है? अरे छोटकी कहाँ रे? छोटकी का बताई तुम्हें, उ झगड़ा करे रही, हम नैहरे जाए कहत रही, हम पहुँचाई आए, हम कहे चली। बहुत सही करे सारे, सोवा रहे दुपहरिया, महाराज फोन लाई पानी डाल दे रे, मूड खराब करे एकदम। का सही करे राजू, नहीं तो अपन तो सही करे रहे, हमार गलत करवाई दिए। गलत ना, हम देख जात है अपने मेहरारू कहने, ठीक हो? काहे के नहीं, हरामखोर वैसे भी कुछ करता, सिर्फ चिल्लात रही बहुत, जैसे कड़ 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 एकदम फाने रहत हरामखोर, हाँ? अब हम जात है। काहे हमार मेहरारुआ तुहूँ धसी रही का अखिया में? धसी ना रही, काम तो बहुत सही करते, लेकिन बहुत बोलत रही, एकदम दिमाग खाई रही। अब जात ही अपने मेहरारू कहने और चुम्मा सर जब काम कर लो। ई बहुत गलत करेन हमरे साथे। अब सरवा जइहें ससुरारी, 4 दिन से पहिले लौटिहें न, और अकेले भैया बनाई खाई। हमार मूड खसकत बा, अब लागत हमहू ससुरारी जाए के होई, नहीं त अकेले कैसे बनाई खाब? ससुरारी जाब, बढ़िया बढ़िया मिलबो करी, सारे खाबो करब। लेकिन का बताई। भर ले, डाल दे पानी, चट्टे गोरू राख के अपने इधर उधर पदरौती हैं, हमरे जिम्मे राखे हैं। चली, भर के डाल दे इन्हन लोगन के। इन्हन लोगन जब तक न पइहें, तब तक पे, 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 पे खूंटब करे रहिहें। अरे, हमार नंदिया आवत बा का? एनहू कल निकाल लादे फाने चली आवत हैं। चली, अच्छे देखी। जाए दब्बे का। अरे भौजी, पा लगी, भौजी, अरे, पा लगी, गले लग जो, गले लग जो। खुश रह, खुश रह। एकर का जरूरत रहा? ई लइके आए हैं ना, तोरे जवन एक जने बाटेन, हमरे मतलब फलाने तोहे गिफ्ट देहेन है। कुछ दे ना पाए रहन त कहे ले जो भौजी के अपने गिफ्ट दे अरे बहिनी, तू हमें घर में रहे देवैया हो कि नाहीं? का भा, हम का करे है? औते तोहार फाटे लाग। हमार ना फाटत बा। हाँ। अरे हे देखिए, तोरे भैया फाटे लागी, हम खुदाई रखे रहे, लेकिन फेंकियन। का बात करत हो? तबे हमें दे देहेन का? हाँ, और का, हमें मारत पीटत रहन, लेकिन अरे, ऐसे फेंकियन। कहा दे भैया के, लइका आए बाटे, इतना ठोसकर बाटे, गेहूं चाउर रखे बिदा, ले चल। अरे बहिनी, हम तो रखबे करब। अब उन्हें देखिए, देखा, अब तोहू चिल्लइहैं। हाँ, ऐसन बात हो? जा दे वैसे, जा, एक फेंक दे का तब? फेंक दे, चाहे धाई दे, फेंक दे, फेंक दे, ना देखे पाओ, हमें मार के नैहरे पहुँचाई दे रहन, जानू। हाँ, हल्ला लाए, हम एक फेंक देते। चल भौजी।